और मैं तो यहाँ आके बुरी तरह से फंस चुकी हूँ ना। और जब से आई हूँ, तब से सब लोग, मम्मी, पापा, भैया, सब लोग बहुत परेशान कर रहे हैं कि शादी तुम्हें करना है। अब पता नहीं क्या शादी वादी, हम क्या बताएं यार। वो दिन याद करो जो हम लोग इधर उधर घूमते थे, एंजॉय करते थे, और आज यहाँ आके हम अच्छी तरह से फंस चुके हैं। इसीलिए आपसे बोल रहे थे कि अभी हमें नहीं जाना है यहाँ से, लेकिन आप भी बोले कि चली जाओ अगर पापा बुला रहे हैं तो। अब यहाँ जब से आई हूँ ना, बस शादी, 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 एक ही बात है, शादी। तो नहीं यार, मुझे तो सिर्फ आपसे प्यार करना है, मतलब प्यार करती थी, करूँगी, करती रहूँगी, और दूसरे से शादी नहीं करना है। अब आपसे ही करना है, जो कुछ होगा शादी सब आपसे ही होगा। और आज आ रहे हैं ना, वो पापा बुलाए हैं, जहाँ शादी वादी दिखाना था वहाँ बुलाए हैं कि आओ, कुछ बात वात करना था, तो इसलिए बुलाए हैं। अभी आते होंगे, वो लगता है कि अभी आ गए हैं। तो देखेंगे, दो झापड़ मार के उसको फेंक देंगे। शादी वगैरह थोड़ा हमें करना है। ठीक, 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 ठीक है। क्या बात है जी, कैसा आना हुआ? बप्पा कहिन जाओ हुआँ अंदरवा देख आओ, बिटिवा से बतवा तो आई लो। अरे थोड़ा, क्या मुंह में घुस जाओगे? अरे तो हमार शादी होए वाला है। अरे थोड़ा हट के बात करो ना, थोड़ा हट जाओ। हटे तो हाँ ना। ओहो, थोड़ा हट के, हट के। लो। थोड़ा हट के बात करो ना। तो क्यों देखने आए हो? मेरी तबीयत खराब थी क्या? अरे तो हमार शादी होए वाला है, तुम्हारी तबीयत खराब है, कौन बात है? तबीयत ना खराब होए? नीक तो बहुत लागत हो, हमें भी बिल्कुल पसंद है लड़की, हमें बिल्कुल पसंद है। हम शादी करेंगे तो यहीं से करेंगे, दिल खोल के। शादी करने आए हो? और का? किससे? आपसे। तोसे करबे। कितना पढ़े लिखे हो जी? पढ़े वाला तो कुछ नहीं हम। लिख के नहीं, और खेती पाती खूब जोती था, खूब बोआई थन, गेहूं होत है, धान होत है। अच्छा। हाँ, किसानी बहुत करे, दबाई खवाइबे तू का, और दबाई खाई थन। किसान के हाथ है। पढ़े वढ़े तो नाहीं हैं। अब तू पढ़े ही। वहाँ क्या बोले हैं जी, सब बाहर के लोग क्या बोले हैं? बोले हैं कि जाओ लड़की से बात कर आओ, अपन दुइयन का साथ में रहना है भाई, शादी के बाद है तो दोनों का मिलजुल लो अपन। लड़की तुका देखे, लड़का तुका देखे। अच्छा। तो दोनों देख कर लियो। तो क्या तुम मुझे देखे? हाँ। क्या हुआ? हमें बहुत पसंद आते। मैं तुम्हें पसंद हूँ? हाँ। लेकिन तुम मुझे पसंद नहीं हो। दूर बैठो हट के। अरे, ये में न डांटो, हमार शादी होए वाला है। मैं नाई डाला है, पति परमेश्वर माना जाता है पति के यहाँ। अरे, पति परमेश्वर होत है। कैसा पति जी? अरे, हमार तहार शादी हो जाई, अब तू हमार हो जाई हो, अरे, हम तहार हो जाबे। सुनिए, सुनिए, दूर रहे, दूर रहिए। ये बताइए, मैं तुम्हें पसंद हूँ ना? हाँ। लेकिन फिर आपने ये पूछा कि तुम मुझे पसंद हो कि नहीं? अब नजरिया से तो लागत कि पसंद है हम तोका। नो। नहीं पसंद है? तुम मुझे नहीं पसंद हो। तो हम जाए पहले कह देब कि हमें पसंद ही। बिल्कुल, लेकिन कैसा कहना है वो भी सुन लीजिए। ना। ये बताइए, जब दोनों तरफ से पसंद होता है तभी शादी होता है। हाँ। ये रिश्ता तय होता है, शादी ब्याह होता है, जो भी होता है। और तुम्हें ये कैसे लगा कि तुम मुझे पसंद हो, मैं तुम्हें पसंद हूँ? तुम मुझे पसंद करते हो, मैं तुम्हें नहीं करती हूँ ना। बहुत पसंद है। तो ऐसा हट के रहिए, थोड़ा हट के बात करिए ना। तो ऐसा है कि तुम्हारे देहाती के मतलब मूड में कुछ नहीं आएगा, समझ में नहीं आएगा। मेरा चक्कर कहीं और चल रहा है, समझे? मेरा चक्कर कहीं और चल रहा है। अरे अपने लवर का धोखा दो, मुझे भी डार्लिंग मौका दो, अपने लवर का धोखा दो। हमें भी डार्लिंग मौका दो। प्लीज, जो भी बात करना है बस थोड़ा दूर से। तो नहीं, आ जाओ ना, सट जाओ। तो ये बताइए कि तुम इंतजार करते होंगे, क्या कहते हो, कौन कौन आया है वहाँ बाहर बैठा हुआ है, मम्मी पापा कौन बैठा है? सब कोई आया है घर पे। और मम्मी हमार दे रही पापा के मंगलसूत्र पहन। अरे हटो ना, हम ये पहना देबे, तुका हम पहना देबे। हमार तो पक्का। इसको तुम अपने जेब में रखो प्लीज। ना रखबे। इसको हम नहीं ले सकते हैं। क्यों नहीं ले सकते हैं? काहे ना ले सकते हैं? पहनाने वाला हमारे पास कोई और है। और नाई है तो हमें कही नहीं पापा मम्मी कि वहाँ पहराए दिहो, तो हम पहराए दी ना। नहीं, इसको रखिए आप, इसको प्लीज इसको रखिए। अब पापा मम्मी लड़ी हैं हमें। बप्पा अम्मा हमार कहीं नहीं पहराए दे। अरे हटो ना। ना, हम पहराए भाई, हम भैया पहराए देबे। अरे कैसे इंसान ना भैया, हम पहराए ना, बप्पा मरी हैं अम्मा। ये तू का जो हम पहराए कहना है। प्लीज इसको रखिए, उसके बाद में मैं आपसे हाँ, हाँ, तू ले लो, बातें करती हूँ। इसको प्लीज, ना, हम ना रख पाए। हमें मम्मी पापा मरी हैं, पापा अम्मा मरी हैं। मैं इसको वहाँ रख देती हूँ। और तुम हमें ये बताइए कि तुम्हें बाहर जाके वहाँ क्या कहना है? कहेंगे हमें पसंद है, बड़ा नीक लागत है, नंबर 1। यही कहोगे तुम बाहर जाके? और का? अब हमें पसंद है तो हम कहाँ जाबे, हम कहाँ जाबे, हमें नहीं पसंद है, हम कहते पक्का हमार शादी। अब हीरोइन से ना कहाँ मिली? क्या कहोगे, बोलिए। हम कहेंगे कि हमें पसंद है। बोलिए, वहाँ जाके क्या कहोगे? कहेंगे पसंद है। तुम्हें ये नहीं कहना है। तब का कहे है? तुम्हें बिल्कुल ये नहीं कहना है। तब का कहे है? तुम्हें नहीं कहना है। का कहे है? तुम्हें ये कहना है कि मुझे लड़की बिल्कुल पसंद नहीं है। क्या कहना है? मुझको लड़की बहुत पसंद है। क्या कहना है? मारत काहे जो मैं तब? क्या कहना है, बोलिए। हम तार पति हो वाले हन। फिर बोलिए। अपने मर्द को कोई मारता है? और जब बाहर जाओगे अभी अपने वो बप्पा वप्पा क्या कहते हो, जब वहाँ जाओगे और तुम्हारे बप्पा अम्मा पूछेंगे कि लड़की कैसी है, तो तुम क्या कहोगे? कहेंगे बहुत खूबसूरत है, बहुत अच्छी है। तुम मारो काहे जो? बोलिए, क्या तब तू खूबसूरत ही तो कहीं खूबसूरत ही। ये नहीं कहना है। तब का कहना है? तुम्हें वहाँ जाके ये कहना है कि मुझे लड़की बिल्कुल पसंद नहीं है, वो अच्छी नहीं है, वो काली सी है, वो बिल्कुल एकदम देखने में नहीं अच्छी है, वो खाना उसे बनाना नहीं आता है, वो एक गिलास पानी भी मुझे नहीं पिला सकती है, मैं उससे शादी नहीं करूँगा। ठीक? नहीं। तुम्हें यही बोलना। हम कहेंगे हमारी सुनिए, सुनिए। हमारी मेहरारू बहुत खूबसूरत थी। सुनिए। बहुत बढ़िया खाना बनाई। काहे मारत बिया? बस यही जो मैंने बता दिया, वो सब याद है? ना, हम बताइबे, हम बताइबे कि हमें पसंद है। एकदम शांत, बाहर आवाज नहीं जाना चाहिए। ना तो हम बताए ना, हमें ये पसंद है। अगर तुम इतना बकबक करोगे ना, तो अभी तुम्हारा काम यही तमाम कर दूंगी। नहीं, हम ठीक? हम जाए, हम पहले ही बताओ, छोड़ो मैं। तुम्हें नहीं बताना है। तू छोड़ो, हम जाए बताओ। और तुम्हें मेरी बहुत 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 बुराई कर रहा हूँ, ठीक? बस यही कहना है, नहीं तो तुम्हारे पप्पा का मुझे कोई डर नहीं है, मेरे पापा का टेंशन है मुझे कि मेरे पापा को हेडेक हो जाएगा, समझे? नहीं, हम ना, हम बताइबे। तुम्हारे बप्पा उप्पा को मुझे डर नहीं है। बस तुम्हें मेरी एक बात सुनना है। मैं तो इतना गुस्सा हो गई कि मेरे बोल नहीं फूट रहा है, आवाज नहीं निकल रहा है, समझे? कि तुम्हें एक ही बात करना है। ठीक, ठीक, ठीक है, ठीक है, मैं छोड़ वो भी मेरे पापा के लिए, वो भी मेरे पापा के लिए। तुम्हारे बप्पा से नहीं डरती। क्या कहना है बाहर जाके? कह जाओगे कि पसंद है। क्या कहना है? बोलिए। क्या कहना है? कोई नहीं पसंद है हमें। हाँ, हमारा तो कलिया ये भूरी है। हाँ, हाँ, बस यही बात करना है तुमको। हाँ। अब तुम बहुत अच्छी बात कर रहे हो, हाँ। बहुत मेरी मन की बात कर रहे हो। मैं छोड़ दो जाए। अब यही, सुनिए, सुनिए, अब यही कहना है, बस याद रखना। हाँ, क्या कहोगे? कहेंगे कि नहीं पसंद है हमें। जा सकते हो।